हेलो जिज्जी, हेलो दखिनहा। जिज्जी, कहाँ ले कहत है? हम कुछ नाहीं कहेन, उ तोहरे पिछवा कौन कौन होए। अरे बहिनी, तू के हो, कहाँ ले कहत है? अरे दखिनहा, अरे जिज्जी, हमें तुम भूल गई, हम तुम्हारे फ्रेंड हैं। दखिनहा, ई फ्रेंड का होते? तनी पूछो तो, ई कौने दुनिया से चल आए हैं? अरे बहिनी, तू कौने दुनिया से आए हो? तोहरे दुनिया में सब ऐसे कपड़ा पहनत है? अरे दखिनहा, मैं ललकी, तुम्हारी सहेली हूँ। मुंबई से मैं हीरोइन बन के आई हूँ, सब हीरोइन ऐसे ही कपड़ा पहनते हैं। ललकी, लेकिन ते हीरोइन कैसे बन गए? मुंबई में शूटिंग हो रहा था, मैं शूटिंग देखने गई थी। फिल्म के डायरेक्टर ने कहा, तुम बहुत सुंदर हो, तुम मेरे फिल्म की हीरोइन बनोगी। लेकिन मैंने कहा, मुझे कुछ आता नहीं, मैं हीरोइन कैसे बनूंगी? उन्होंने कहा, तुम मेरे साथ चलो, मैं तुम्हें सब बताता हूँ। उसके बाद उन्होंने हीरोइन वाले कपड़े मुझे दिए, मैंने पहना। जिज्जी, बहुत मजा आ रहा था मुझे फिल्म शूटिंग करने में। अरे, ऐसन का होत रहा जौन तुम्हें हमरे लोग के याद नहीं आवत रहा? जिज्जी, दू दू जने हमरे आगे पीछे छाता लेके घूमत रहे, ताकि हमें धूप ना लागे। सही में हो ललका? अरे हाँ दखिनहा, इतने नाई औरो सुना। दिन भर में 10 दाईं हमार मेकअप होत रहा। चार जने खाली हमार मेकअप करत रहे। तबे ललका तू चमकत है। जिज्जी, हमेशा खाए पिए खातिर सेव संतरा और ठंडा ठंडा जूस रखा रहत रहा। ललका, तबे तू मोटाई गए हो। दखिनहा, हम रोज जिम करे जात रहे, तबे हम इतनी फुर्तीली होई गए है। भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक था। आपको कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाल बटन दबाकर अपना प्यार जरूर दिखाएं।